हमें खिचड़ी ना जाए तोहरे बिटिया के, समझू कि नहीं? हम तोहरे खिचड़ी ना दे देबे। ना जाए। ना जाए? नहीं, ना जाए। तो सोच लो, ना जाए? ना जाए। जाए, ना जाए। साल भर के त्योहार बाटे, अब खिचड़ी जवन हो गई बाटे, अपने नैहरे फोन लगाई देखी, माई त बाई नहीं। नहीं, केकर फोन आई के? अरे, हमरे भौजाई के है फोनवा। हेलो, अरे पालागी माई, का हाल चाल बा? अच्छा, कहत रहे कि साल भर के त्योहार बा, खिचड़िए उचड़िए भेजबू? कहीं त ना याद दिलावत रहे, लड़कवन दुनो न देख पूछत रहे, "मम्मी, मामा कहिया आई खिचड़िया लइके जवन हो गई?" हे दीदी। हाँ। तू तो कहत रहू, रुका अम्मी, अबहे करत है। तू तो कहत रहू कि नंदे के यहाँ खिचड़ी न जाए ना। हाँ, त न जाए ना, पड़ोसी मरा हन, कैसे जाए नंदे के यहाँ खिचड़ी? बूढ़ा कुल गठरी बान्हत है। गठरी? भैया के पैसा दिन साड़ी लियावे बिदु का। हाँ? हमरे वंशी पैसा दे साड़ी मंगावत है। अबे हम देखत ही ना, हम खिचड़ी ना जाए जब कौनो कीमत पे। भैया। हाँ माई। यहाँ बैठा है। का करी? अरे खिचड़ी काले हउआ, बेटी खिचड़ी न जाए। नाही माई, खिचड़ी उचड़ी जाए न पाए, मेहरारू मना करता है। अरे भैया, मेहरारू मना करे तो मेहरारू मना करे तो तू हो जाबा? तो मलकिनी तो वही है ना। अरे बेटवा, तोका सब ताना मेहना मारे हैं, तब तू खिचड़ी न ले जाबा? कहाँ से ले जाई, जब पहले कमाई कमाई तोहे देत रहे, कहो ना है भैया, मेहरारू तोहार है, उ देवा करे, दे लगे होई के। अच्छा बेटवा, ठीक बात है, जाए दा, हम पैसा देत है, जाके साड़ी लेता आवा, ले जा बेटी के दे आवा खिचड़ी। दे, अच्छा, दे। ला, ला। साड़ी जाके ना? हाँ, साड़ी, अरे, काबा खिचड़ी देवा। 500 में हो जाए? हाँ बेटवा, हो जाए, 300 की साड़ी हो जाए, तो 200 में साया ब्लाउज पूरा हो जाए। सस्ता एगो साड़ी जाएगा? अरे बेटवा, जौने होत न मिले है। जाते, अच्छा। एक बोरा चाउर बाटे, इहे एक फूल गोभी बा, आलू खोदे नाहीं है, इतना गरीब मंगाई है बेटवा से अपने। अब ये कुल मंगा के देत है अपने बिटिया के, साड़ी लेके आ जाते हैं, इहे दे दे। तो कहाँ से अब देखा, एक बोरा चाउर भरे है, ये कुल अपने बिटिया के दे देबई है। हम जानत है पतो क्यों के नाहीं होत। अब देखा गहा साड़ी आने है, देखा पैसा दे दी है, न तो साड़ी लेके आई है कि नहीं लेके आई है। तू का बहिनी? का हो? का? अम्मा, ई का करत हऊ? अरे बिटिया खिचड़ी देबई है। अरे बिटिया खिचड़ी उचड़ी ना जाए, जमाना का बिटिया खिचड़ी देई वाला, समझो? तू तो गोड़ उठा के लखत रहबू कि हमार भैया लेके आवे, तो काहे हमार, तो हमार तोहरे समझ में नहीं होता, घरे में चार ठे लड़के हन, खाई पी, घरे के इंतजाम करे के, तू पहले बिटिया भी ना मोहबाई लिए पहले बिटिया देंगे में ओकर माई बाप अपन हाँ, तू रहा जहाँ साल भर हो गया, पड़ोसी मरा है ना, खिचड़ी ना जाए, जबकि उ मर जाता खिचड़ी ना जाता है। साल भर हो गया, थोड़ मरा है। लेकिन ना जाए खिचड़ी ना। ना ही जाए। काउ देबू तू? अरे हम देब ना, चावल रखे है। अरे मोरी माई रे, ई एक बोरा तू चावल देबू? खटे है, हाँ। खटे हऊ ना? हाँ। तो केकर कमाई ला, हमरे भतारी कमाई ला? ये एक बोरा, ये चाउर और ये गरी और गोभी देबू? अरे पठाए है क्या? साड़ी लिया बदे का। क्या चौका था बहिनी? हमें पता ही नहीं, नदी गेड़ू साड़ी आने गया है। कब गए हैं? कब गए हैं? कहाँ गए हैं नाने? अरे मछली सार ले ही ना, मछली सार आने गए हैं, कितना टाइम भा है? अरे भाई के 2 घंटा। तो आज कुछ कहे का हवाए फायदा नहीं ना। और तू बिना हमसे पूछे जौन हो साड़ी मंगावत हो, मालकिन हम और तू भेजत हमरे भतारे के। अरे तू केथा के मालकिन है, तू अपने भतारे के मालकिन है, वो आपन मालकिन है, हमार हाँ, नहीं है। तू ज्यादा ही बोली लगी हो। और ई कुल दा हमें खिचड़ी ना जाए, तोहरे बिटिया समझू कि नहीं, हम तोहरे खिचड़ी ना दे देबै। अरे तू बैठी हमरे भतारे कमाले, हट जाओ, खिचड़ी ना जाए, ना जाए खिचड़ी। समझ लो, हमें जा तो नहीं, हमें इसी से मारे लगे, हट जा। ना जाए खिचड़ी, सबे छोटकी हमसे बताओ, पे ना जाए, छोड़ दो। बतावा, हमारे सरबस, हमारे कुल बा, बाकी हमार पतोह बतावा, हमसे कुल छोड़ ली है, बतावा, कुल हर चीज छोड़ लिए सब। अब गई हुए वहाँ से झगड़ा करे, हम साड़ी लेके आते वह छोड़ ले। का बताई, हमार हर चीज मुसीबत में हम पड़ी रही के हर समय है। कुछ समय छोटकी का करत बाटे है, ओ उसे कह दे ये रख के, का बताई अब। साड़ी मिल जाए। का हो? कहाँ? हाँ? कहाँ गए रहा? ये का करता हूँ? छोड़ा साइकिल, ये बताई, छोड़ा। का? बोला। बिना पूछे पाछे कहाँ गए रहा? हम बाजार ना जाए सकते अपने मन से? बाजारे जा सकत है, अपने मन से गए रहा, केहू के इशारा पे गए रहा? अपने मन से गए रहे। का करे गए रहा? घूमे गए रहा? हाँ। यही कनमा इठम ना, सही सही बतावा, का करे गए रहा? का करे गए रहा? हम जाए नहीं सकते तो? अच्छा, जाए सकत है, काहे ना जाए सकते? उ का है? रुका, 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 का करबू तू का? जब 20 दाईं समझाइ दिहे, जवन हम चाहब घरे में उहइ होए। जब हर के रहे तोहरे बहिनी खिचड़ी न जाए, फिर तू काहे कैसन काम किए, केकरे कहे साड़ी लेके हमें गिफ्ट मिला भाई। तोहे गिफ्ट मिला बा, तोहर माई बताई है, कहे साड़ी आने। छोड़ा, हटा। माई बताई है, हम चारों आई हो दादा। मेहरारू कैसन कबो साड़ी लियाया है तू? साड़ी लिया, मेहरारू के भरा, भरा हम देवाई बूढ़ा से, घबराई जिन। भरा साड़ी, भरा तू एका। पहले भरा, गिफ्ट पाए है। तू भरा एम्मन, गिफ्ट पाए है ना? हाँ। तब तो हमार भा ना, गिफ्ट पाए है ना? सुना पहले। नहीं, नहीं, तू गिफ्ट पाए है हाँ, ना? गिफ्ट पाए है। हाँ, तो चला, आवा। करे रही है। हाँ, अम्मा। कुछ कहे का वो से है, बड़की से? नाहीं अम्मा, अबे हम गए नाहीं है। तू गई नाहीं हऊ है, वो कैसन वो हल्ला मचावत रही है? हम ना जानती, हम देखे ना रहे तो हम कैसे बताई हल्ला मचावत रही कि नहीं? अच्छा, तू बताए नाहीं कुछ हो? नहीं। अच्छा, वहाँ पता लग गया, हमार बेटउआ आवे तब ना पता लग गई। के कहे से हम बताए है? भेजे रहू साड़ी लियावे बिना? हाँ, भेजे। आ गई साड़ी, ले देबू? हाँ, तो देबे करब, हमार दा साड़ी। तोहे देवाई। कहाँ आया हो? कहाँ रह गया अबे? ओनकर कनवा ऐंठ के मारब, तोहरो बुढ़ाई कइ देब रद्द। नहीं, बिना पूछे हमसे कोनो काम ना होए, खिचड़ी ना जाए। हल्ला होता है? के लिया दीदी साड़ी यही? यही लेके आए हैं। माई? बैठी हैं, साड़ी लियावे। कैसे हल्ला होता है? यह सड़िया जौन मंगाए है, हाँ। एक ठे छोटवार पतोह बा, ओकर परजौती साड़ी पहिनेबू, और बिटिया के दे बिना जवन है, 1000 रुपया के साड़ी आवत तोहरे। कितना तो करकरात हवे। काहे ना करकरात, हम सब देवा करे। माई, कितना तू बता दियो का? अरे, हमें का पता कि इतना ही अब है बोलबा खूब तू हो। बताई दीहिन, एकर मतलब तू हमरे चोरी चोरी दूसर मेहरौ रखे हो, तू हो कहबा का करे बताई दू हो? हाँ, हाँ। अच्छा बतावा। अब दूसरे पतोह हमारा है, छोड़ा। तोहरे नैहरो खिचड़ी आए कि ना आए? हमरे नैहरवा से आवे ना आवे, आए। कैसे आए? हाँ, हमार माई भेजे, हमरे दू ठो लड़कियां हैं। एक छोड़ा। काहे छोड़ी? हे दीदी। अगर तोहरे आए? हाँ। खिचड़ी आए? हाँ। हमरे बहिनी खिचड़ी आए। अरे, केकर कमाई आए, हम कमात है, समझा? तू कमात हो? हाँ। तू कमात हो? आजकल जमाना में ना देखता का होत ना, ऐसे फटाक से धर। हाँ, तो सब चंदा। अरे भैया, ऐसे हम आओ के मारे। खिचड़ी ना जाए। तू उठा। ऐसे हम आओ के मारे। जा तू पैक करा। अरे हम चाप। जा तू पैक करा खिचड़ी। जा। अब कैसे जाए खिचड़ी? हम ना जाए खिचड़ी, कैसे जाए ते कि कैसे? मार दे, कहते मर जाओ, हम लोग नहीं बने। खिचड़ी न जाए, खिचड़ी न जाए। अरे मोर माई रे। अरे नहीं रे, खिचड़ी आए, मेरे बने खिचड़ी नहीं जाए। ना दिक्कत, हम मर बने, मैं से ना, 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 हो, एकदम खिचड़ी जाए, नहीं जाए। ना जाए। ना जाए। नहीं, ना जाए। तो सोच लो, ना जाए। ना जाए। जाए, जाए। जाए। जाए ना? जाए। वही नहीं जाए। ए दीदी, जा दीदी, खड़िया ना, आज मान नहीं है। अरे मोर माई रे। तै जो, घर में जो। घर में आवत है ना, अपना लाइफ, अपना कान पकड़े। इधर आओ। नदी गाड़ू, हम ऐसे तो मार देबे। अब तो जाबे, अब तो जाबे। नहीं, नहीं, दे, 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 दे। खिचड़ी ना जाए दे। तो बताओ, कौन जात है? हिंदू है ना है ते? माई। हिंदू है? हाँ। बहुत मेहनत पैसा आवत है, ओके तो ना पता बा। नहीं, तू ही कमात हो। अब तू कमात है ना, हमरे दो लड़कियां हैं, घास पाइप की आवे में। ठीक बा, खिचड़ी ना जाए, अपन तक लड़कियां खिया तो अपन। हमरे भरोसे मत रहो। ना, हम कुछ नहीं खियाए, हम हमरे भरोसे मत रहो। तो बोलबा ना, हम दूसर बियाह कइ ले। तू ना तो पांड कइ ले। फोन लगाए ससुरारी। अरे आगे जला दिए ने। जब तक अभी तक कहे खिचड़ी जाए तो नहीं है। वैसे बढ़ दे। चल, चल, चल। आवाज बंद कर। हाँ, जाए। आवाज बंद कर। हाँ, बंद बा, जाए। जाए खिचड़ी। चल। मेरे लग गया। जो माई संगे होई के हाथ बटाओ, पूरा पैक कराओ, तेरी हम लेके आवे। नदी गाड़ू आती तब तो बताई हम। खिचड़ी नहीं जाए। मालूम हो तो क्यों बहन बेटियां हैं, पराया है, परुआ आई है अपना।